काहे चुप्पे चुप, कहाँ जात रहे हो भागा? हाँ? हम सुता आओ यार, आओ। हाँ, तो यार, आओ। हम ना जाई। अरे आओ यार, आओ। अरे, का मलाई काटत रहे हो तू, हाँ? अरे का लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जय राम काका। जय राम, जय राम। और का हाल है? बढ़िया है भैया। ई का बनावत हो? अरे तमाकू बनाइत है। तो हमहू लाओ, लाओ नहीं, हमहू खवाई दो। बच रहो जट के रे। आई लाओ, लाओ, थोड़े तमाकू खाबे। बनाओ, बाफट करे। लाओ, लाओ, थोड़े खाबे, लाओ। ए, रुक जा, बनाई ले जो जटवा। चलो ठीक, और सब बढ़िया है? ले, ले, ले। अरे थोड़े रह जा। तो काका, हाँ। और सुनेन है कि तू सिवाने, सिवाने बहुत घूमत हो। के कहा है बताओ, के कहा है? अरे मने हम सुनेन है। बात रहो जट के रे। और सेंटर छोड़ मेढ़ी वेढ़ी बहुत घूमत हो, जात हो। अरे वो जट, भाग, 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 भाग। ये कुल यहाँ पर काम नहीं करे, भाग, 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 भाग। सुनेन है। भाग नहीं, भाग, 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 जल्दी भाग, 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 भाग। परेशान कइके रखे, बैठे आपन काम नहीं करे, ऐसे बैठे, बैठे बाहर करे, आए देखा नहीं कुल। ससुरे नहीं का, उमर के लिहाज नहीं रखत है, यहाँ चक्कर मकर शक करा करत है, झूठे बैठा आफत कर्या, जौन आवत है, जौन अनाप शनाप बक्का करत है। हाँ। गोली। हाँ भैया। हम ई जान लो कि यह खेत, यार मने खेते के तरफ आज हम 15 साल से जान लो नहीं आए ना, आज 15 साल पर खेत देखे आयन है। कहूँ चला गया रहा भैया? अरे नाई आई थे जा, घर के करैया है सबे तो हम नाई आई थे। अच्छा। यही गन्ना देखत हो, ई गन्ना? हाँ भैया, हैं? देखी तो है। औ उआऊ गन्ना देखत हो? हाँ भैया। और हर के गन्ना देखत हो? हाँ भैया, देखी तो। गन्ना देखत हो? ये सब तहरे गन्ना हो भैया? हमारा गन्नवा ना होए। हाँ। ये ऐसा कौनो गन्ना नाई बचा है जौने में हम गन्ना न तूरे होई। अच्छा भैया। तब अरे जब जवानी रहा 15 साल के, 17 साल के उम्र में कौनो खेत नाई बचा है जौने में हम गन्ना न तूरे होई। तब हाँ भैया। हाँ, आओ चलो, चले जाते खेते घूमे। चलो भैया। हाँ भैया, ये हमार धान बहुत एक नंबर लाग है। हाँ भैया। हाँ। ये या गोलिया। हाँ भैया। ये देख रे, झलके का का थी वहाँ चलिए, खेतों में भैया। पता नहीं का कर रहे हैं भैया, पूछो इनसे का करा, का कर रहे हैं। ए, झलरे काका। का हो पोकन, का होय? ये का करत हुआ? जानत हो, कलिया सराध ठना रहा, तो ओकर बरिया खाइ लेन उर्दिया के, अरे पूड़ी खाइ लेन, पेटवा झरे लाग, तो वही दौड़ दौड़ आई थे, गन्नो में लुकाई आई थे। जय राम भैया। जय राम भैया, और का हाल चाल है? बढ़िया है भैया, बढ़िया। अपन बताओ हलिया। हमार तो भैया ठीक है। हाँ। और अपने लड़के बारे में बताओ। बढ़िया है भैया, बढ़िया। अपन लोग के तू बताओ। हमारो सबके ठीक है। चलो ठीक है। और जड्डा, हाँ भैया। आजकल तो झलरे काका नाई देखात है घरे। अरे झलरे यक्के गाँव में यहाँ रहा जात है। हाँ। और 6 महीना होइगा कहूँ देखबे नहीं करेन, उनका कहाँ रहत है? अरे भैया, तू उनका जानियो ना है। बताओ, बताओ, बताओ। आजकल झलरे काका तो उन सिवाने में बहुत मिलत हैं। सिवाने में मिलत हैं? हाँ। वो सिवनो में रहत हैं, अबहीं हम में मिले रहा। तो हियाँ हम सब का करा जाए, बैठा? हाँ। ला, हमहू सब चली टहरी आवा जाए। हाँ, तो चलो, चलो, गर्मी चलो। बहुत बुरा की हाँ, हाँ, है। चलो, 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 हाँ, हमें तो इतनी चलो। हवा बयार लागी। चलो, चलो, चलो। तो जड्डा। हाँ भैया। चलो, तुका आज ऐसन जगह घुमाए लाई कि हाँ। अच्छे अच्छे नहीं जाए पावत हैं। अच्छा भैया, कौन ऐसा जगह है कि अच्छे अच्छे नहीं घूम पावत हैं? चलो हमारे साथ। अच्छा, चलो तो फिर। देखो, पहुँच गवा गा है। अरे यार, ई का तू बा? हम ले आया यार, तू शमशान घाट हुए। तो यहाँ आवे खातिर मनई मरत हैं। हाँ। तुका तो हम जिंदे पे घुमाए दिहन। अरे यार, तू हमें जिंदे घुमाए दिहो। तब? का देखत है अरे भैया? काका, वाह, हुआँ का करत है यार भैया? चलो देखा जाए, चलो। चल, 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 देखा जाए, चल, चल, चल। भैया, तो भैया, हम लोग सब बढ़ के चलो, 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 आओ, तेज भाग, भागत है, हाँ। अरे दादा, अरे बाप, मने चिल्हरवा। ओ जड्डा मनो हमें देख लेहिन दादा, भागई दो नहीं तो काम गड़बड़ाए कि हम बना बनावा खेल सब गड़बड़ाई जाई। चुप्पे चुप चलो, देख ना पाऊँ। झलरे काका के पीछा करे खाए। यहाँ से, यहाँ से किनारवा से, किनारवा से भाग जा। चल। पीछे देखो, पीछे। चल, चल, चल। उठाई के चल, उधर तक। आज पक्का। का भाई, का भाई? काहे भैया, कौन गलती कर? अब तुम तो मलाई काटत रहो यार। अरे यार, गिर जा भाई। तुम मलाई काटत रहो तू। अरे यार, छोड़ो यार, कौन गलती कइ दिहन भैया? चुप, चुप, अरे भाई, अरे भैया, हियाँ अड़वा का करत हो लुकान? अरे भैया, कौन गलती कइ दिहन यार? जैसे कुल कहत रहे, तो तुझसे का मतलब है? जैसे कुल कहत रहे, वैसे आज हमें मालूम पड़ेगा, तू खूब छिनरई करत हो। कौन छिनरई करत भैया? तो तू लुकान काहे? चुप्पे चुप कहाँ जात रहे हो भागा? हाँ? हम सुता आओ यार, आओ, हाँ, तो यार, आओ। हम ना जाई। अरे आओ यार, आओ। कब मलाई काटत रहे हो तू, हाँ? अरे काहे अरे दौड़ियो हो भैया लोग। पूछो पहले काका से, हियाँ का करत रहे हो काका? बैठा रहन, आए ना। तो लुकान काहे रहे हो? अरे लुकान रहे हो, हाँ, बताओ। सच्चाई पता चल गया, जाए ना पइबो बाबा। कब सच्चाई पहुँचे? बहुत तू मजा काटे हो है। कौन मजा काटे? छिनरा बना अंदर, अंदर खूब मलाई काटे। मेढ़े मेढ़ लुकात हो, सिवाने में तू छिनराई करत हो, लुकाए लुकाए। हल्ला करो, हल्ला करो, गाँव में बुलाओ, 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 बुलाओ भैया, बुलाओ, पकड़िए। दौड़िया हो भैया। अरे भैया, अरे मार डारी यार, तू सब मार डरबो। छोड़ दो भैया, हम कौन गलती करें? भैया। अरे कौन गलती करेन यार? पकड़े हम, गाँव वाले। है यार। दौड़िया हो भैया, गाँव वाले। दौड़िया, या पकड़ गया आज ये। या छिनरा बाबा है, या देखो। अरे, या देखो, ये दुकान नहीं है। काहे पकड़े? दुकान भैया, काहे पकड़े? छिनरा है भैया, मलाई काटिन भैया। अरे, अंदर मलाई काटिन, आज पकड़ के। पुरनिया में, अरे भैया, जा, अच्छा, मार लो इनका भी अब। हाँ? मार लो, ये बहुत होई। अरे, कुछ देखी नहीं भैया, पहले पूछो, मार लो। अरे, का देखे हो भैया? देखी नहीं, कुछ गलती करत हमें पाई नहीं है। हम सब हुआँ से पकड़े ना इनके साथ। अच्छा। देखो भैया, छोड़ो, छोड़ो, काका, छोड़ो, छोड़ो। 8 दिन से घरे ना रहत है? हाँ, 8 दिन से ना, ये सिवाने, सिवाने रहत है। हाँ। हाँ। तो तू आज इनका हम लोग पीछा करत करत, हाँ। बड़ा देर 8 दिन से करत करत, हाँ। आज ये हमरे हाथे में आए, अच्छा पकड़ भैया। गए। हाँ। अब एक आदमी का जाने कौन रहा, इठिन रहे, गंडम भाग है वो। हाँ। और ये 8 दिन से इनका यह लगातार गाँव मिलत और 2 घंटा से इनका पीछा करे, हम तब पकड़ मिला। बाबा तो छिनरे बाबा तो तब्बे तो हल्ला हाँ, हाँ, झगड़ा काका, हाँ। मने ये शोभा देत है। बताओ। मने दाढ़ी बाल कुल पक गवा, जात रहन भैया, और कुल देखी ना, झूठा कहा था। झूठा ना बोला बाबा, ठीक है? चलो, चलो, इन्हें गाँव में चलो, ऐसा बेइज्जती कराओ, चलो। बुढ़ा नहीं जानता। चलो, इनका गाँव में बेइज्जती कराओ जी, उठो। ले चलो इन्हें। चलो, चलो। ले चलो इनका। छोड़ो ना कोई, ले चलो गाँव में बेइज्जती कराओ इनके। चलो। गाँव में बेइज्जती कराओ इनके। पकड़ो ना। उठ। उठ। गाँव में चलो। बस। लेके चलो।